कहाँ घूमत है? कहाँ? बाजारी जाए के रहल है। बाजारी जाए के रहल तो बाजारी हम पैदल वैदल ना जाबे। तब केथा जाए? गर्मी में, हाँ, गर्मी लागत है, उतने दूर पैदल आवत जात उबियाई है। देखत है इतना गरमात है, गर्मी में केहू पैदल जात है? अरे पैदल ना जाबे तब केथा जाबे का हो? अरे गाड़ी ओड़ी खरीद के लावा, गाड़ी ओड़ी से, गाड़ी से जावे। हाँ, तोका गाड़ी खरीद के लाए भाई तुरंत। पहले के मनई सब देखा रहे, पैदल जात रहे, तोका भाई गाड़ी चाही। अरे तो पैदल, पहले के मनई जात रहे पैदल ना। अब जानता है, अब जमाना के हिसाब से गाड़ी ओड़ी लेके आवत है, फिर चली बाजार। कहा भाई तोका तुरंते गाड़ी खरीदी। चला कौन बात है, जब लेके आया तब बताया, तब बाजार चला। साइकिलिया खड़ी बा, साइकिलिया लेके चला जा का? साइकिल से यार हम ना जाबो, मेहनत लागत है बुझी, चलत उलत नहीं, गड़हात है बुझी, ओकर चक्का उक्का हिलत डोलत है सब, चैन वैन एकदम मोचा सड़िए है, वो मेहनत लागत चलावे में, हम उसी ना जाब। हाँ, मेहनत लागत तोका चलावे में। और का, ओका के लेके जाए बुझी, का ओका देखत आ चक्का सक्का सब हिलत डोलत में डाग ओका है, ओकर चैन वैन सब मोचा ये बाटे, ओका के लेके जाए? ओका लेके जा रस्तो में शरम लागे जे देखे। हाँ, हाँ। और का, ओका के लेके जाए? गाड़ी लेके आवा, गाड़ी से चला। देखत है इतना गर्मी है, गर्मी में के जाए पैदल? कहाँ मिले भाई तोका तुरंते गाड़ी? फिर एक काम करा, जा तू चला जा लेके आवा, बाकी जौन काम होए हम कर लेते हैं। जा यार लेके आवा। हम भाई जाब ओब ना, चाहे जौन करा, पैदल हमरे बस के ना बा। कहाँ भाई तोका गड़िया मिले भाई, कहाँ जाए लेके? हमरे पहचान में यहाँ एक जने, वो बेचत ओचत हैं, चला दिखा दी। फिर। चला फिर, आवा चली। मिल जाए तो। आवा चला दिखा दी। ये नहीं है डीलर, ये नहीं बेचत हैं। का भैया? हाँ भैया यार, एक आध गाड़ी ओड़ी अच्छी यार, कुछ बदलते हैं यार, ये नंगा है यार, गाड़ी। गाड़ी वही, हाँ, बहुत गाड़ी है, गाड़ी है, साइकिल है, हमार काम है, गाड़ी साइकिल बेचे खरीदे का। गाड़ी चाहे कौनो बढ़िया हो, देखाओ। हाँ, है तो कितने तक लेवइया? अरे, ज्यादा महंगा ना रहे। तबो मीडियम कितना बजट है? बजट तो बहुत ज्यादा नहीं ना। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया बा। उनका यार बजारी जाके होत त कहीं साइकिल से हम जाबे न करब, टूट फाट या फिर कहीं शरम लागत, बेइज्जती होत है। और का, आजकल के लौंडन के इहे बाटे, सब गाड़ी चाही, जांगर नहीं रही के बाप के। पहले के जमाने में देखत रहा, सब कोसन पे पैदले जात रहन बजारी। और का। उनका गाड़ी चाहिए। कौनो हो दिखा दे। अब का करी भाई, जाबे न करी, लेके परबे करी। चला ठीक है, चला आवा दिखाई दी तोका। चला। आवा हो। यार भाई, बिचाई ये गाड़ी 1 घंटा में। कैसे कीन जे फिर? बिचाई एक काम करा, आवा चला ले लेवा जाए। हाँ यार, देखा जा ले ली, नहीं तो काम खोई जी। भाई, इतनी बढ़िया गाड़ी मिलती है। चला देख लेवा जाए। आओ देखा जाए, आओ। हाँ, एक दाईं आओ, देख लेवा जाए कहाँ। का बा भैया? यार, गड़िया त सही बा यार, कहत हमका चाही यार, अब तो हम नंगाई गेन फिर। ले ले, इससे बढ़िया गाड़ी पउबे ना। अरे यार, कुछ तो कम करबे, वही दाम देबे। चला, 36,000 दे दे भाई, ऐसी कम ना। अरे, 1,000 और कम कर दे। अरे नहीं यार, उनका तो व्यवहार की वजह से मैं जानता हूँ, हमको कुछ मिलत नहीं ना। 35,600 रुपये का मैं खुदे खरीद के ला रहे। अच्छा, फाइनेंसवा होई जी? हाँ, होई जी, सब कुछ, ओकर दिक्कत ना है ना। चला फिर दे दे भाई, और का बताई। कागजो वागजो है सब कुछ? कागज वागज सब कुछ है। वोटर कार्ड, आधार कार्ड ले चला आया होइए। ई वोटर कार्ड का हो? अरे वोटर कार्ड जौन वोटवा देत है। अरे वो वोटर कार्ड, आई का पतार कार्ड? अरे वो भतार कार्ड जौन मतलब बना बा सबके, जौन लागत बैंक में। का बा हो भतार कार्ड? आधार कार्ड का था। अच्छा, आधार कार्ड। यार, तोका जानत नहीं है का? का बतावे लागत? भतार कार्ड बनावत है। लिख के दे देवा करा बस। नहीं तो हमें सबके इहे कहबे करत है। भतार कार्ड का बा? आधार कार्ड होत है। हमरे के इहे कहबे करत। चला फिर भाई, आइत है, 1 घंटा में लई जाइत है। चलो ठीक है। अब भाई देख ली नहीं। हाँ, सब कुछ लेके आवा सामान, हो जाए। चला हो। सब कुछ ला। कागज पत्तर सब होइन के बा क्लियर। लाओ, पेमेंटवा कैसे करबे, कैश में कि ऑनलाइन? पेमेंटवा तो ऑनलाइन है। लाओ, ऑनलाइन कर दे। 10 है, बाकी फाइनेंस मार दे। हाँ, वो तो होइन के बा सब। क्यूआरवा दी? हाँ, लगभग क्यूआरवा न देबे त कैसे होए? ले। हाँ, ले ली। अरे। देखा पहुँचा होए। चलो ठीक है, आइए। सब कुछ होइ गया ना? हाँ। लाओ फिर चबिया। चली। ले चाबी। बहुत बहुत मुबारक। ले भाई। चला गाड़ी इधर थी। चला तोहरो शौक पूरी होइ जाए। हेलमेट वेलमेट ले ले। हाँ, हेलमेट वेलमेट ले लेबे। कहो, तो बहुत गंदी है यार। अरे, तो बारिश के मौसम है, तो चलाए के यार, तो परवा जनते है, बताए तो तोका। पोंछ पाँछ ले का हुआ। गर्दा माटी चल के धोए। गोदाम में खड़ी है, गर्दा माटी पड़बे करेगा। ले फिर चला हो। देखा तो है, मैं सामान धरा बा, सब गाड़ी, साइकिल, बेड़ी, जो सब देखा तई मारे या भरे यार। ले फिर चला हो। सफाई करत रहा तो फिर सफाई न करे फिर तो। अरे तब वो पोंछ ओछ के रखा करा। अरे पोंछी रही है, मैं जानता है गर्दा माटी उड़त रहा, गोदाम धइये है। चलाओ, लाओ, जानत है, लाइसेंस वाइसेंस अबे है? कहाँ चलाओ? अबे तो आज गाड़ी पहली बार खरीदत ही। पहले कबो गाड़ी उड़ी ले रहे। लाइसेंस वाइसेंस बनवा ले, नहीं पकड़ी जाए तो फिर हम तुम्हारे लग ना। अरे तो जब गाड़िया रहे तब तो लाइसेंस वो बनवाओ दे, अब गाड़ी खरीदे तब लाइसेंस मैं तेल ओल है, नहीं घर पहुँचे भरे। हाँ, तेल ओल है। हाँ, नहीं तो अटक जाई रास्ता में। लई चला हो फिर। आराम से ले चले भाई, गिराए पड़ा है ना। चला या पहले इनका सिखावा, दोनों जने सीखा बढ़िया से। आवा चला पैदल लहू चले के परे। अबे चलावा उतना जाना जा एको जने। गाड़ी तो यार ले ला, चलावा जनबे नहीं करता, चला। पहले गाड़ी हो गया, वो साफ होई में ले जाएगा ना, चला। सीखत जाए। चला, हम ठेलत हैं।